लेबर ना आए सारे, पता नहीं कहाँ रहि गए। सोचेन अभी गिरा रहा, बराबर कइ देते तो सही रहा। कॉलोनी पे ना हूँ, बदरा लाग है। और बिगाड़ू भैया, का हाल? बहुत बढ़िया है। कहाँ रहे हो तू? बस ऐसे आए ना तो लगा, ई कमवा काहे तोहार बंद हो? अभी माटी गिरत रहा, आवाज लेबरवे ना आए भैया। अच्छा, तुमसे एक ठो बहुत जरूरी को तकलीफ में बाज गए हो, कहो तो। एक ठो चौपहिया गाड़ी चाह रहा। चौपहिया? हाँ हो। के ली भाई? हम ही लेबे हन यार। अपना चौपहिया लेबो? हाँ, अपना लिया भैया। अरे, छोटका लड़का जो हमार ना है, हाँ। बहुत कमात है। हाँ। हाँ, और आवाला है 2-4 दिन में, तो कह रहा बप्पा हो कहूँ सोझवाई लो गड़िया। और बड़कना तो लोफड़ है। हाँ, बड़कना वैसे है, लेकिन वो कमात है, ऐसा ना है। लेकिन बड़कना, छोटकना बहुत कमात है। अच्छा। तो पता करी तब बताई हम। ठीक है, ठीक है, बताओ यार कहूँ। हाँ। और ले लिया जाए। लड़का कब तक आई? आ जाई 2-3 दिन के अंदर। अच्छा। ठीक है, जाओ तब तू बिल्कुल निश्चिंत रहो। ठीक है। अब गाड़ी हम तुम्हें हेर के और लाई देत है, सरियारी गाड़ी। बढ़िया गाड़ी हेरो। बिल्कुल जाओ। ठीक। ना भैया, ठीक है जाओ भैया। हाँ। बताओ साला, चिरौजी वाल गाड़ी हेरत हैं। और भैया बिलांदा से उत्तर मुड़वरिया काहे के यहाँ परा हो भाई? उत्तर है हो? अरे मरा आदमी उत्तर लेटत हैं। ये सारे लड़के चपराहा सारे। बिलाय चापर होइ गयो, तुहूँ बुढ़चोदिया लही भलही काम करत हो। हमहू खटका में आए पलर गेन, देखबै नाहीं किंतु उत्तर हुए कि दक्षिण हुए। भागा आई था घामे में। काहे भागा हो? जरूरी काम रहा। अच्छा, अच्छा। और तोहर हाल चाल ठीक है? हाँ, हमार हाल चाल ठीक है। चला आयो, मिल लियो, ठीक है करो, नहीं तो काल परसों तक निकल जाबे दुबई। दुबई? हाँ। जात हो? जाई, अब का करी यहाँ भाई, और कोनो काम धंधा है नहीं, खेती बाड़ी सब चौपट होइ गए, तो अब होइ जाई चार पैसा तो कमाई। बिजवा कहाँ पाए हो? बिजवा पाई गए ना, वो तनी भर रिश्तेदारी में यहाँ एक जने रहे, देवाई दीन ही, पैसा कौड़ी बटोरेन है कोनो मेर के। अच्छा। हम आए ना तोहरे लगे काम एक ठो। तो बताओ का? ई बताओ हम्मे कि अपने गौंवा मा मजबूत के रहा पहले? अरे ओम्मा पूछे वाली कौन बात है? हम मजबूत हन, तू मजबूत हो, और कौन सा? हमरे दू जने ठोस रहे हन, दादा बाबा ले चला, चार चार बैल चला रहे पहले। हमरे सबके भाई राज रहा, वही है, अब क्या है? अरे भाई, कौनो वजह से मान लेवा टूटा हन, तो बगैर बपंसिया पहले हमरे लोग के ज्यादा रहा भाई। तो वो का हमसे कहत का हो तो है? अरे कही थे खटकक बात है। कौन? चिरौजिया आवा सार हमरे घरे। अच्छा। कहत है चौपहिया चाही। चौपहिया चाही, ओकरे सारे का औकात कतरा हुई? अब बताओ। ना, मजाक करिस होई हो। नाही हो। हाँ। सीरियस मा कहत रहा भाई कि हमें कहूँ हेर के लइ दियो। वो छोटकना जौन ला कह रहा सार घूमत रहा, कहूँ परदेस चला गवा। गोबरा? और ढेर रुपया कमाए लाग भाई। अरे तो स्कॉर्पियो भरे कहाँ कमाए ली भाई, पीओपी सीओपी करत होई, कहूँ पावत होई। अरे कहा रहा अर्जेंट हेर के हमें दियो 4-6 रोज में भाई, और लड़को आवहू वाला है 2 रोज में। नहीं तो अभी होई ना पावे। अरे घर बनवावत रहन, भागा हम आए न जुरता है। अभी होई जाई तो नाक कट जाई हमरे सबके गाँव में यार। का बताई भाई, बड़ी खटका पकड़े हैं हमें, सुनन है जब से बात। अब तुहूँ आए के खटका हमहू के दइ दियो भाई, अब का बताई। अच्छा काम करो, कहिया तुहें जाए के? परसों? परसों जाए के। अच्छा। अब्बे आके हम तुझसे भेटाई थे। अब्बे आके भेटा? हाँ। ठीक है, ठीक है, जाओ। जाइत है। जाओ। जय राम भैया। बताओ हाल, एक खटका तो चिरौजिया वाला रहा, ऊ सार चौपहिया हेरत रहा तो ऊ तो चले भरे के रहा, मगर अब दूसरा खटका बिलान दसोक फाट पड़ा। अब ऊ सऊदी जाई सार, हमहू गौंवा भरे ठोस होइ जाई वह सार। बड़ी चिंता, अब का बताई हाल, यह जो कहते जाई कहूँ नदी नारा ले ली, मर जाई, छुट्टी रहे बवाल, ना देखे के रहे, ना सुने के रहे बुढ़चोदी। का बताई भाई। पड़िया उड़िया डारब बेच भैया, अब एसी वाली गाड़ी लेबे बढ़िया स्कॉर्पियो, और घूमा जाई वही भैया। का ई पड़िया झटिया बुढ़चोदी लेके फंसा गया भैया? ये पड़िया उड़िया यार, बेच डाई तो ठिकाए जाएगा, मने बेचवा दे। कहा रहा तो मुर्गी घर पड़िया लाओ भाई? यार, लाई लिहन ना वैसे। अरे छोड़ो पड़िया झटिया, ये बताओ हमें कि गड़िया हम देखे आए हैं। कहाँ देखे भैया? अरे वही देखेन है, दो गाड़ी देखे आए हैं, और चल के देख लियो, अपन ले लियो। तो मने कंडीशन में है गड़िया? बढ़िया कंडीशन। जैसे कै रुपया लगाइबो तू? 5-6 लाख रुपया लगा दिया। 5-6 लाख? तब यार। तब बिल्कुल फिट गाड़ी मिल जाई। ये बताओ, लड़कवा कहिया आई? लड़कवा आ जाई आज सजवा के। आ जाई न? तब यार, कोनो ना शक है, आज आ जाई। तो जैसे पैसा कौड़ी तोहरे लगा है कि लड़कवा लेके आई? लड़कवा लेके आई। नगद हो? तब नगद ना लेके आई तब और कैसे लेके आई? वो ऑनलाइन वाला पैसा ही नहीं करे लगा, वो गूगल पे नहीं जानता चलावे, पढ़ी लिखी सही नहीं, दिन भर यहाँ बहरलेपन कर रहा। हाँ। और चलावे ही नहीं जानता। धोखा हो जाए भाई। नाही, कौनो धोखा ना हो भैया, वो हवाई जहाज से आवत है बाबू। अच्छा, अच्छा। तब का? तब ठीक है ना, लड़कवा जैसा आवत है तो हमरे लगे फोन करो। ठीक है, फोनवा करबे। हाँ, फोन करो और चला आई, भेटाई ली, और होकरे दूसरे दिन चलो, तुहें जौन है गाड़ी दिखाई दी, बापू सथवे रहो और ले लियो, अपने घरे ले आओ। ठीक है, तब चलो, और लड़को का जाए दियो, तो तोहे लगा फोनवा करी। बस, भूलो ना। लेकिन केहू की बतिया बताओ ना कि लड़कवा पैसा लेके आवत है। मने हित मनई हो, का करे जा बताओ भाई। हाँ, तो ठीक है भैया। हमें तू चूतिया समझे हो भाई? अरे, तू बहुत हित हो, ये तुम्हें बताइ दिया ना। बस निशा खाती रहो करे लिए। ठीक हम जाइत है। ठीक है, जाओ। बिलान दास से तनी भर हाल चाल ली। हेलो, कहाँ हो बिलान दास भाई? अच्छा, अच्छा, तो तोहरे घर के लगा बसवा कोठे के लगा खड़ा हन, आओ तो भैया। ठीक है, आओ। का भय हो बिगाड़ू? तुहका बलायन है काम से। का भो? तू यार कलिहे से कामे बतावत हो एक एक। अरे काम खाना नहीं हजम होता कलिहे भाई, हमरे जब से सुन पान है वो सब बात। तो वो तो खटका हमहू के धरे। बिल्कुल भागे हन यार बाहर। हाँ, घर कॉलोनी बनत है, छोड़ दिहन। तो का करी? कि चार छह रोज बाद बनी। मेहनत करत है तो आगे जात है, का करबो ओमा? तो कौनो जुगाड़ लगइबो भाई, जब आगे निकर जाई तो हम तो पहिया हो जाबे, के सार पूछी हमें तुहां? तो हम कौन जुगाड़ लगाई यार, अब का करी ओमा, हम का कह सकित है? तू ही बताओ कौनो अगर जानत हो तो। अगर तू कुछ नहीं कह सकत हो, हमरे साथे रहबो? तो हम तो रहबे करब, जौन कहबो जौन करब, जहाँ कहबो जहाँ अइबे। हाँ। तब? चाहे जहाँ बुलाए जहाँ चला आयो। हाँ, लेकिन जल्दी करो, काहे से हमें जाए के है ना। अरे तो तुहें वही काल परो जाए के है। हाँ। चिंता ना करो। हाँ, निपटाए ली था मामला हम। ठीक है। बहुत खटका है, हम एक बात जाने रहे हो। तू खटका उटका दूर हो जाई, हमरे तरफ से एकदम से निश्चिंत रहो। हाँ, तब ठीक है। ठीक। हम तुहें अब्बे संझा सकार भरे होए 6-7 बजे भरे फोन लगाई थे फिर। ठीक। जहाँ कहा जहाँ भेटाए लियो। ठीक, ठीक। हाँ, जाओ, यही कतिक बुलाए ना तुहें। हेलो, गोबरे भैया, कहाँ पहुँचे हो? रिक्शवा खराब होइ गया है, कहाँ? अच्छा, तो ठीक है, तोरे भैया ने भेजित है, तोरे बड़के भैया कहीं जात है। कहाँ पे पहुँच गए? हाँ, पहुँच गए हैं। कहाँ पहुँचे? अरे, वही कहूँ रिक्शवा खराब होइ गया है, वो बजरिया के लगा। अच्छा। और जाते दौड़ के ले उठो। तो कौन बाजार बताएं? अरे, वही है, घासी पकड़ो लगाओ। ठीक है, तब जाए, जाए जाओ, लागे। जाओ, जाओ, जाओ। पहुँचा है। आराम से जाओ। आइ गयो बच्चा। खुश रहो, खुश रहो। बैठो, बैठो, बैठो। बैठो। ला बेगवा दे। हाँ, दे आओ भैया। बैठो, बैठो। और ठीक है? सब ठीक है। का भय रहा? नहीं ठीक है। ना, वो रिक्शा खराब हो गया तो वहीं पर आए ना पैदल, तब भैया मिले रहे वहीं, तब वहीं से आए ना फिर। तो कैसे रिक्शा ओकर खराब हो गया? पता ना, वो पंचर हो गया रहा। अच्छा, तो बैठो, बैठो। तो बहुत परेशान हो गयो। बहुत। और तो सब ठीक है? हाँ, ठीक है। तो वह गड़िया उड़िया लिया जाए। चलाए दो भैया, भैंसिया खड़ी ही। अरे बे, भैंसिया खाई, बे, खाते तो रही। चलाए आओ, तू तो हरदम हर बतिये काटे लागत। अरे भैया, भैया, पहले की अब रास्ता में बतवा ना आए पाए भाई, हम मिले उले रहा। जल्दी पहुँच गए, तत्काल हमके चले पहले मिले। चलो, चलाए का आओ, चलाए का आओ। धनवा का हाल? धान में भैया बिया हुआ बुआ दिया का है। हाँ। और अब ओकर काम आगे है, ये जानते हो। चलो तो हम आराम करे जाई थे। ठीक है, तो आराम आराम कर लियो, हम जाई गोस वोस ले आई। हाँ। और संझक बनाए खाए वाए लियो, तब सुबेरे चला जाए गड़िया खत्ती। ठीक है, तब लेटो है। ठीक है, लेटो। थोड़ा काम है, लेटो, आराम करो। भैया गोबरा आई गइस तैं? पहले की तो। खुश रहो, खुश रहो। कहाँ गए चिरौजी? बैठो, बैठो, बैठो। और का हाल? ठीक है हाल चाल। हाँ। बहुत दोगला आदमी है भाई। कहन हा लड़का आई जैसे हमें तू फोन किहो। तो नाहीं करिन रहा? कहाँ किहिन भाई, तो कहो जात रहन हम, जौन है हम कहा चली तनी देख ली घरा। हाँ, तो तोहे का कहा रहे गड़िया हियरे का ही? गड़िया उड़िया हियरा है तब? हाँ। देखे को चल देख ले। अबहीं ना, अब्बे यहाँ पहुँचबे करे ना, थका हारा होई। अच्छा, अच्छा। और बढ़िया सफर निकरा? हाँ, हाँ, बढ़िया है। रास्ता पे में कोनो दिक्कत तो नहीं भाई? दिक्कत भाई बहुत भवा। हाँ। पंचर वंचर हो गया रहा, कुल ट्रेन उरेन। अरे, वो रिक्शा। अरे, वह लड़कई बुद्ध लाग है सारे, ट्रेन पंचर होती रे। बहुत रुपया कमाई थे, करना देखो, वैसे जाओ जाते चौपहिया लिए, लाड़े लड़के बुद्धि है तो का। तो हुआँ जम गए नहीं? बहुत बुरा। तब चल तने चाह वाह पियाए लाओ भाई। चला जाए? चल पियाए लाओ, आए तो बिना आए है। तो लागे बाजार हो जाए? अरे बाजार का सारे वही पुरनके दुकानिया पे चला जाए। चलो तब चलो। हाँ, चल तो। अबे घूम आओ जाई। ए तो है, रोक तो भैया, पेशाब कर ली तब। जल्दी करो, जाओ। हाँ, यहीं खड़ा रहो। हेलो बिलान दास, कहाँ है यार? आओ जल्दी हो, काम लिहा आइत है। कैमरवा लेके ना। हाँ, हमरे वह जंगलवा कोनवा पर जो हमार खेतवा ना है, वही खेतवा कोनवा पर आओ, जौन खना है गड्ढवा। ठीक है भैया, जल्दी आओ तो, जल्दी आओ तो बताई। आओ, हाली आओ। मोटरसाइकिल हम चलाई नहीं सर, शक ना करे। बैठो चाचा, बैठो। नहीं, तू पीछे हो, हम तनी भर चलाई। हम फिट चला रहे हैं। अरे, हम चलाई फिट हम हूँ। लियो तो तुहीं चलाओ। चलाए वाला है ना, कब्बो गाड़ी हमरे राजे चलाए लियो पल्सर। अरे। एक मारे चलीन है। आराम से चलो, आराम से। लड़ाई कैसे भाई? तो वहाँ ले चलते हो, ले दिए थे हो। हाँ, बिल्कुल निशा खातिर रहो, काल हाई जाई गाड़ी। अब तू कहो रहा कि मतलब वैसे चले थे, चाय पिए, तब तू ऐसे जंगलवा में कहाँ लेके जात हो? अरे जंगलवा में नाई, चाहवा पिए चली थे, कौन दुनिया दुकान बंद हो जाई, खेतवा तनी भर देख ली। खेतवा? तब अब गाड़ी पाए हन भाई, वो पैदल आवे के पड़त। चलो, अच्छा, चलो तब तू परेशान ना हो भैया। ना, ना, परेशान तो क्या, हमारे फुल भरोसा है तुम्हारे ऊपर। बस, बस, बस। देख लो चाचा, खेतवा तो देख लो कोई। हाँ, देखे थे हम। बैठो। बहुत सुनसान है जोन। पूरा सब सारे एकदम चढ़ आरिन, पूरा खेत चापर कर डारिन। देखा नाई बिलान दसवा भाई कहाँ रहि गए, कहाँ रहि गयो रहा तू भाई? अरे पैदरे भगते तो आए। जा, तो इतना गेम खेल के हम लाए नहीं, वहाँ खड़ा है सार। चाचा हर दियो, और ले चली ही चाचा पचार के निकल चली सट दे। डर लागत। कत के डर? अरे तो कहूँ सार बाज ना जावा। कस बाज जाबो? मने तोहे काल्हि परसों सऊदी जाए खाए, निकल जाओ चट दे, बॉल खत्म। एक तो खटमल आज तक नाई मारे थे। अरे हिम्मत ना करबो तो ऐसे झाड़ू खाने लग रहबो। तो तुहूँ चलो सहायता करो। अरे पकड़बो। निकलो, निकलो सारे का। दाबो चाचा, दाबो, दाबो सारे। कहूँ तो आप सारे ना, समझ के हम पता चला, दाबी। का दाबी हम? दाबो। दबे रहो। देखो, धुक क्यों चलत है? मुँह दे खूनवा तो आई गवा। कसर ना लागे भाई। मर गए, मर गए, छोड़ दो, ठंड पकड़ ली दिया, ठंड पकड़ ली। ए, खून ये तना कस के दाब दियो तू, यार, इधर तय। चूतिया बना, तुम मार के कंटा पर मूत मरबो छले से, तब दबाई ना तो। अरे, जब बिया टोइबो सार, का हम बहस करबो? मोबाइलिया या हाथों में लिहा रहा, मोबाइलिया उठाओ। बड़ा गलती होइ गया दोस्त, पैसा ना आई है करे लगे सारे के। तब का करे मरुआ डारे हो यार, जब पैसा कौड़ी कुछ होइए ना है। अरे हम कहीं कुछ लिहा होई साला, घरे धे आवा पूरा पैसा। अब यहीं से निकरो सार, भागो यहीं से तब बताई। चोरौआ जब हम देख लिया यार। पहले घर चोर जब अब ना आई रहा था जिनसिया में, वही बात, यहीं से भागो अब। और बताओ का हाल चाल है? ठीक है, चलो ठीक है, चाहिए। और सब बढ़िया है। तनी भर रुको तो। गोबरा, ये तो चिरौजी के लड़कवा हुआ यार, ये तो एका तो कुल मार डारिन। ये तो मर गया बाप। चिरौजी के लगा फोन लगाई, बताई, देखी कहाँ है। हेलो चिरौजी, अरे यार, ये तो तोहार लड़कवा कोनो मार डारिस यार, यहाँ मरा परा है, यहीं खेतवा के लगा। आओ जल्दी आओ। हाय रे दादा। कवन मार डारी सार हो? हाय रे दादा। भैया, ए भैया। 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 भैया, भैया। कवन मार डारी रे दादा, भाई गए हम सवाला रे दादा। ओहो। अरे भैया गोबर। कवन मार डारी रे दादा। तोहरे चक्करवा में बर्बाद होइ गया रे दादा। भैया। तोहरे एतना मनवा पटाए केहू नाई रे दादा। बप्पा, परेशान ना हो, हम हैं। हम देख लेबे, रहे दे परेशान ना। अब मारे तो गिर जाबो तुरंत। चुप रहो, चुप रहो। अब तो, अब का होई? चलो, ले चला जाए, चलो, ई अब का करबो रोए? आय, चुप रहो। चलो, उठाओ, ले चलो, चलो। ए भैया, पकड़ो, पकड़ भैया, पकड़ो, ले चलो, ले चलो दादा। हाय रे बाप। ले चलो भैया, भैया, पकड़ो। भैया। अरे यार, सारे कौन रोवत है यार? आखिर मर्डर भवा है, कब्बो जीवन में नाहीं सुने रहा तो रोइहैं ना का हँसिहैं? कसम से जिंदगी में आज तक हम कौनो एहमे काम नाहीं किहन, तोहरे चलत भाई करवाए दिया आज। हमरे चलत नाहीं भवा है बिलानदास। बहुत अफसोस होत है आज हमें। हमें कम खटका है, मगर अब का करी, मजबूरी में करावे के पड़ा भाई। अरे काम नहीं करा भाई, कुछ पैबो नाहीं कियो ना, कुछ कुछ मार दिहन ओका बेचारे कहीं है यार। ई नाहीं जाने ना हम भैया, हम ई बिल्कुल रुपया के चक्कर में ई काम किहन हा कि रुपया पाए जाबे। पाए गयो, खाए गयो रुपया, एको चवन्नी पायो, सवाए उहे मोबाइलिया के, चश्मा के। अरे तो हमें का पता रहा कि सारे असना धरे होई 10, 20, 50 हजार। हम तो जाने ना कि भाई इतना रुपया लेके आओ, कुछ ना कुछ जेब में धरे होई सार। का कुल हटाओ, अब कौनो मियर के मामला ई कहूँ लीक ना हो पावे, नहीं मार डारा जाबो। ठीक है? तो एक काम करो, का? बिलानदास, का करी? हमें तो 1.5 लाख रुपया दियो। ई हम 1.5 लाख रुपया काहे दी रे? चूतिया ससुर, हम काहे दी तुम्हें 1.5 लाख? के मारा है? दोनों जने मिलके मारा। दोनों जने कहाँ मिलके मारे? हम छुएन हो का? घेचवा के दाबा है? कितना हरामी हो, तू ही फोन कइके बलायो और तू ही उ करो, तू ही पटकवायो। भले हम घेचवा दबायन, तू ना दबाए रहे हो, लेकिन दोनों जने मिलके मारा गए। तो तू सऊदी भूल जाओ, अब दुबई एक बार जाने रहे हो, जाए नाहीं पैबो कहूँ। हम ना लौटे मिलाए दी, तो बिगाड़ू नाव नाहीं हमार। सऊदी तो हमार सुबेर में टिकट है, हम भाग तो नाहीं जाए पैबो तू। अब्बे हम जाए थे बताए देबो, हमरे ऊपर कुल विश्वास करत हैं। हम मैं तनी भर नाहीं जौन है शक करी हमरे ऊपर। और जाए बताए देब कि बिलान दसवा मारी से लेके रहा बलाई के। गांड मार ले, तहारे का बताए दी थे, फालतू बात ना करो, तरा हरमपन बात ना करो। हरमपन का हो? हम में भाई रुपया काम है, और हम रुपया या तो दियो, और या तो अगर सऊदी कैंसिल करे को है। अम्मा, हम सारे तही के काहे पैसा दी, तही का मारे ना कियल मार लेती तो हमें लाड़ पकड़े के बलाइस रहा। लाड़ पकड़े के बलान है? हाँ। अगर पैसा पाए जाए तो हम कुछ ना तुसे मांगे, और जब पैसा नहीं मिला और पैसा खातिर हम ही काम किहन है। ये सब काम ना करो, जहाँ दब गो मामला दबाई दियो, जाओ अपने घरे, हम हो जाइत है। तो हम जाए थे जनाए दी। जनाए देबो? हाँ, बताए देबे। आ ऊ नरक होई, ऊ नरक होई ना, जब पोस्टमार्टम जाई लहसिया, घेचवा के दाबर है, के का फिंगरवा आई? हमारा आई। फिंगरवा हमरे आई जानित है। तब फिंगरवा आई, तब जनते हो पुलिस के मार, ऊ मार मरिया के हगांग मरबो। मरे तब पैसा तोहे देही परी। नाई देबो तो हम जाए जनाए देब, कसम खाए ली। अब्बे जाए के रोज बताए देबे कि तोहरे लड़का को है मारी से सार। सार उहे 1.5-2 लाख रुपया रहबो करा हुआ जाए के थी, अब तोहे दे दी तो हम भीख मांगी। तो ना जाओ ना, कौन जरूरी हुआ जाए? तब हियाँ घुइया छोली सार। तो जान बचाए लियो, बाद में चला जायो, फिर पैसा कौड़ी जुगाड़ होई तब। चला आयो भैया, काल ले लियो बाबू, तू बहुत बढ़िया हमें बझायो, यही में हम नाई जाना रहन कितना हरमपन करबो हमरे साथ ही। सुबेरे सार बैंको चला आयो, लेकिन कहूँ लीक ना होए के चाही, ट्रांसफर कर दिया। अगर पैसा दे दियो काल सौकेरे, तब तो नाई, नाई तो काल जाके बताए दिया हम। जब तक पैसा हाथ में नाई पाए, जब तक बताए दिया, बिलान दास कान खोल सुन लियो। 2 बजे फ्लाइट है, तू सार सुबेरवे 9-10 बजे तक चला, 10 बजे बैंक खुल जाई। हाँ। सारा पैसा सार 1.5 लाख ट्रांसफर कर दिया। हाँ, और हम बताए दिया, चला जाबो जेल। हम मैं कवन हम बिगाड़ू आदमी, चल, हमरे का है, ना आगे गाँड़ ना पीछे, वह वाली हाल है। जहाँ बरे जहाँ तापी, जलिए रहा, हमें कौन फर्क है भाई? यही में ना कहा जाता है, ना आगे नाथ ना पीछे पगहा। हाँ, तो वह बतिया कही थे। ये का कहा? हाँ, तो ऐसे है, हमरे कुछ है नहीं, जानते हो। वह कानून एक ठो बनत है, बने चाहे लाड़े ना बने, कौन खटका है? जाओ सार, आयो सुबेरवा, तुम्हें तो हम दूसरे मैटर में जब साल 2 साल बीती तब देखब। आज तू हमें पैसवा दियो, फिर झाँट उखाड़े खोजो उखाड़ लियो। सुबेरे मिली थे 8 बजे। आयो, आयो। हाँ, 1.5 लाख पूरा चाहिए, नहीं मुँह में मूत मारब। जाने रहो, फिर तैयार रहो जाए के लिए। जा यार, अब दिमाग ना खराब करो। अरे तो चलबो कि तू यहीं रहबो? हम यहीं रहब भाई, तू जाओ, हम यहीं रहब। रहो, जाई थे हम। हमें झंखाई दी। यस नाई जाना सारे हरामी का कि लायक हमें बझाई दी ना, हम का करे मारित भाई, अम्मा हमें कौन फायदा मिला, जनौ लिहन, ओकरे बाद अब जेका सारे के पैसो दी। लाने पे है सऊदी और दुबई, जाई सारे के का दई दी 1.5 लाख रुपया, छुट्टी पाई जाई। निहाय सार बहुत बुरा बझाई। जाई ही जंगलों में आज काट ली, नहीं कौन पता कस सारे के कौन भरोसा।